नमस्ते, बनी रहा। और ठीक है? सब बढ़िया है। कहत है, अबकी बार प्रधानी लड़त है। कल फिर जितावें। हाँ, बिल्कुल जितोगे। हाँ, जिताएंगे आपको, कोई बात नहीं। और जो आप कहेंगे, आपको पेंशन भी मिलती है। ठीक है, ठीक है। और A few moments later. कलबस्ता जमा होइ जाई, प्रधानी जौन है, अब चुनाव आइ गया है, लड़े गया है। चलो ठीक है, लड़ेंगे प्रधानी फिर। नमस्ते प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। और क्या हाल है? बढ़िया प्रधान जी। तई हमरे खेतवा देखे डंड़वा? हाँ, हाँ। बतावा, साहिल काट देता हमार डाँड़े। अच्छा। सब डाँड़ काट दे हैं। हाँ, काट के माटी चढ़ा देता है, खेत हमार जोत देत हैं। ठीक है। इतना इतना घसोर देत हैं ना हमरे के। मुड़वा पे जौन है, वो इलेक्शन आ गया है। हाँ। और अबकी प्रधानी जीत जाई, तो ओकरे बाद अबकी तोहार काम इधर होइ जाई। प्रधान जी, हमार नहीं जानते, हमार डाँड़ को करवावा। चला ठीक है, हम कराई देबे, लेकिन ये है कि समय जौन है यार भाई, बहुत कम बात है। अब कलबस्ता जमा होइ जाई, अब अबकी प्रधानी आवत है, जीत जाई, तो ओकरे बाद फिर आपके काम। प्रधान जी, एक बात बताई। हाँ। गुरुआ रहन है हाँ, हाँ। खेतवा में। हाँ। बतावत रहन प्रधानी लड़त है। अच्छा। हाँ। अरे यार, ओके लड़े के उम्मीद नहीं है, लेकिन कैसे लड़ी यार? अपने पास प्रधान पैसा है, अपने पास लड़ लेबे, उ हार जाई, फिर बेमतलब के लड़त बा उ। अरे यार, प्रधान जी की बहुत बनाए ले है। का बनाए ले है? ओके मेहररुआ बहुत बनाए है। अच्छा, हाँ। गुलाबी भौजी। केहू जीती ना हमरे आगे, एका समझ ले। चला ठीक है, हमार रस्तवा क्लियर कराए दे डंड़वा। चला ठीक है, ओका जौन हम कराए देबे, अबकी जौन है। और लेकिन माहौल बनाया, ठीक है। क्या करी, प्रधानी के जौन है समय आ गया है चुनाव चिन्ह के, और अब पे वो हो गया है, कहाँ साहिल? केहू है नहीं का घर में, पता नहीं कहाँ चला गया। साहिल, अरे अउता है यार, तुहूँ पता नहीं कहाँ चला गया है। नमस्कार प्रधान जी। नमस्ते, नमस्ते। और? अरे यार, हमार समय यह है भाई साहब, अबकी जिताई देता है यार साहिल, तुहें लोग की उम्मीद बनाए यही। आप टेंशन न ले, जिताई देबे, लेकिन हमारा कुछ देखत है। अरे सब देखते ही तो वही यार, अबकी जिताई दे, फिर बनवाई देबे, अबकी डबल। अरे ऐसे अगले चक्कर कह रहा प्रधान जी, ठीक है? अरे कुछ सपोर्ट बनावा, समझा था? हाँ। फिर जौन है देखा कि तोरे खड़ंजा उड़ंजा बिछवाई देने ना, तो सब उधर। कहाँ खड़ंजा बिछवाया? जौन रोडिया पर पनिया फेंक देता है, वो रोडिया ओकर नहीं बनवाता। अरे तो ओका बनवाई देब ना, फिर अबकी जौन है, लैट्रिन दे, शौचालय दे, हर चीज दे, सब कुछ देबे ना, अबकी टेंशन न ले। लेकिन अबकी सपोर्ट साथे रहा और चला हमरे साथे कन्विंसिंग करा, जौन है हमार जितावा। तो जिताओ तो भैया, साथ तो भैया है, अब का करी? हाँ, चला साथ दिया। देखा निखिल, हमारा ध्यान दे भैया। दाई है इनका? हाँ, हमार दाई है ना। चला वो मिल लीन जाए दो बात। साहिल दाई है ना? हाँ, हमार दाई है। आओ दाई। हाँ, हाँ। अबकी प्रधानी लड़त ही फिर, पुराना वाला प्रधान ही। कुछ नहीं मिलत है, हटा। प्रधान बस, हाँ। का मिल चाहिए आपकी? फकीरिन तो भाई है, ना हमका पिलसिन दी। अरे पिलसिनिया तोहार रुक गए, अगले महीना में आए रहन तो सब महीना, ये एक महीना नहीं पिलसिन आई आपके। हमका पिलसिन नहीं, कब्बहूँ ना। अरे यार, रजिस्टर में देखा, पूरा लोड कराए हैं यार भाई। अरे यार, प्रधान का झूठ बोलता है यार, लोड कराया है, मिलबा भाई। अरे यार, हमें देखा, हम प्रधान है, अगले बार कह चुका है। हाँ, पूरा हम देखा, साफ देखा, पूरा यार, एक महीना पेमेंट इनके रुकी है बस। ये वाईसी लगवाए हैं खेते में, वाईसी लगवाइए। वो अगले बार के चक्कर में अबकी तो लेकर ले टहरा था। हाँ, तो फिर आएगा, फिर प्रधानी अभी जीत जाएंगे, तो फिर काम करते रहेंगे। एक महीना का पेमेंट रुकी है इनका भी, हमारा भी ये बस्ता जमा होने वाला है, हो गया हम है। नहीं जाने कुछ, हमें दाई से बात कर, दाई बतावा इनका कुछ। दाई। हमका पेंशन मिले चाही। हाँ, और? हमका कॉलोनी मिले चाही, कहाँ बैठी? हाँ? नहीं, व्यवस्था करेंगे आपकी, हाँ। आपको। और ना हमका ठट्टी के मिला, कब मिला? हम आप लोग को व्यवस्था करेंगे। और जो है अबकी प्रधानी हमको जिता दीजिए आज ही, और फिर उसके बाद हम जो है तो जिताई दे भाई, जा हमारा खबर ले बैठा। नहीं, नहीं, आपका आशीर्वाद चाहिए। हाँ, तो जीत जा भाई। चलिए भाई, गाँव में मीटिंग करे क्या है। हाँ, अच्छा। चलिए भैया। चला ठीक है, हमारा आशीर्वाद हो तो हल्का लगा रही। चला ठीक है, आज ही चल रही है। हाँ, चला। नमस्कार बाबा। खुशी रहा भैया, खुशी रहा। और का हाल चाल है? ठीक है बाबा। हाँ। कहत है बाबा? हाँ, बोलो। अबकी बार प्रधानी लड़त बाटे। अच्छा। अब पूरा फुल सपोर्ट हमरे कइती बनाया, ठीक है कि नहीं? ठीक है, सपोर्ट तोहर रही। और पूरा हमारा सपोर्ट तोहरे कइती रही। जीते के बाद तोहार कॉलोनी और पेंशन फिक्स रही। चला बढ़िया है भैया। ठीक है, चलते, नमस्ते। हाँ, खुश रहा, खुश रहा, जीत जा प्रधानी। नमस्ते बड़की अम्मा। नमस्ते बेटी है, और? ठीक बाटे, कहत है अबकी बार प्रधानी लड़त बाटे। चला ठीक है। तो ओटवा ओटवा हमहिन के दू, ठीक है? देबै। आई हाथे हाथे चारा काहे बालतिया है? मशीन नहीं ना। चला देखा, अबकी हम जीत जाब तो तोहका मशीन पहिले हम खरीदवाउब। चला ठीक है। पहिले तोहका मशीन खरीदवाउब, पेंशन तोहार बनवाउब। चला ठीक है। दुन्नो काम तोहार करब। और अपने पतोहू तो तहीं अपने बताए दू कि अबकी ओनही दे का है, प्रधानी में खड़ी हैं। ठीक है। ठीक है, चलत है, हाँ? चल। ठीक है। नमस्ते चाची। नमस्ते, बनी रहा। और ठीक है? सब बढ़िया है। कहत है, अबकी बार प्रधानी लड़त है। ठीक है, जिताउब काहे ना। ठीक है, पूरा फुल सपोर्ट रखियो हमरे कइती। ठीक है, देब, लड़का बच्चा पतोह वतोह सब देही। चला ठीक है, अपन दुनो पतोहियो के बताए दियो, ठीक है? हाँ, बताई दे। ठीक है, चली फिर। चला। चलते हैं फिर, ठीक है चाची? पिया हो परधाइन बनब, गहना बेचदा, गुरिया बेचदा, हरवा। अरे, का भौजी? तोहका हम भौजी देखात है? अरे, अब इतना बड़ा के चश्मा लगाइ लिहे बाटू तो का पहचान पाई? चश्मा लगाए लिहे तो का हो, तोहरे ही सहूर, तोहका केहू वोट नहीं देते। अरे, तो अब वोट देही काहे ना केहू जने? अब चलत ही माँगे तो अबकी वोट मिली ना। एक ही कहाँ गए रहे? एक ही गए रहे का, गए रहे हुई कहे तो वोट चमरौटी के माँगे खातिर वोट गए रहे। तू कहाँ गए रहू? अरे हम अब एक ही अपन संभालत हो गया ना एक के सबका? हाँ, ओके देख चला ठीक है, तू जा भाई, हू कह के जितनी मेहरारू हैं सबका तू देख ले, कि जाते जितना आदमी है हम देख लेत बाटे। ठीक है, और तनी सही से रहा है, सबको देखा करा, ठीक से ध्यान देवा करा। अरे ऐसे ना लड़ जावा करा, जहाँ हो तो लड़ जाता जहीं से। अब तोहका देखे हम सोचे तू हइये ना हो, बड़ी नीक लागू एक ना कई दिन। चला ठीक है, जा देखा जल्दी। गुलाबी भौजी जितावे के है, प्रधानी आए जहाँ सही रहे। प्रधान जी, अबकी जितवावे के है तो कर रहा। क्या भाई, यार, मिल रहा ना। और हो? बढ़िया है प्रधान जी। का हाल है? बढ़िया है। चला ठीक है, जैसे 5 साल फिर जिताया, फिर अबकी उम्मीद बनाया जितावे के, और हमारा पूरा सपोर्ट है हर चीज से, हाँ। और देखा संभारे, संभारे देखा कहूँ सरक ही ना पावे। अब पानी अगर सरक जी प्रधान जी। अरे पानी या पानी की तरह सरक तो हो सकत है, कोनो भरोसा है का सबके? पब्लिक अबकी जौन है, अबकी पूरा सपोर्ट है, सुने में वो तोहार वोट उनका देता है, का कहते हैं? गुलाबी भौजी के? हाँ, अब देखा, पूरा देखा था यार, ये रट ले हैं आज, इसे लागत है पूरा, का कहते हैं? सही बात है। का इरादा है, अबकी वोट ना देबे? नहीं प्रधान जी, 5 साल रहे, का करें आप? इनका यार कॉलोनी दे दिन करे भाई, कि इनकरे मातो जी का पेंशन दिया हुआ था, हर चीज काम दिया तो कहा था, का दे, हाँ? अरे, कीड़ा समझा इनका, ऐसे, ऐसे कहिए, ऐसे पलट जात है तुरंत है। आओ। नहीं, प्रधान जी, अबकी गुलाबी भौजी है ना, सही रही। ये नशा जाए दे यार, प्रधान जी की। गुलाबी भौजी जिंदाबाद। वाह जी। गुलाबी भौजी जिंदाबाद। गुलाबी भौजी जिंदाबाद। बताओ। चलो प्रधान जी। बताओ यार, सब आदमी यार अपन बनाए रहा पूरा, समझे, तहरी कार्ड जौन है सब। अरे फर्जिये तू चिल्लाता है यार, एक आदमी पलट गया तो पता नहीं का, एक आदमी पूरा गौना है बे, काहे तू टेंशन लेता है? पूरे गांव में जौन हो सके खर्च पानी मैं दूंगा, समझो तो सब देंगे, लेकिन जौन है प्रधानी अबकी लेना है। अब तो ओटवा लेके भाई ना, इससे ज्यादा, ओके बाद जब कमवा दे ना होई, ना देबे। अरे कमवा देत तो ही देखा था सब गंदगी मचाए हैं, कैसे करा जाए बतावा? गंदगी मचाए हैं, ओटवा लेके गए तो बहुत प्यास भैया, वोट दे दे हमका। ओके बाद जब कॉलोनियों ने सब मांगन देहा कौनो का? अरे, सब ऊपर देख पड़त है यार, पैसा समझा ऊपर नहीं, सब देख पड़त, खा के बैठ गया, अब रोवत आ तो आया आइयन। जा यार प्रधान जी, हम तोहरे साथे यही गलती है बस। प्रधान ही ना आवत है, समझा था? आवा। जय राम काका। जय राम। और बतावा का हाल है? सब ठीक है, हाल चाल बहुत बढ़िया है। समझा था, यही नारी सारी की दिक्कत यह है भैया। समझा था? चला ये सब बनवाए देता, ठीक ही रहा। नारी उरी सब बनवाए देबे। हाँ, बनवाए। और अबकी साल फिर जितावे। हाँ, बिल्कुल जितावे। हाँ। हाँ, जिताएंगे आपको, कोई बात नहीं। और जो आप कहेंगे, आपको पेंशन भी मिलती है। ठीक है, ठीक है। और कॉलोनी एक ही आपके लड़का के दे दे यही। हाँ, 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 और कॉलोनी दी, हाँ, कॉलोनी सही है तो दी, हाँ। और जौन है लैट्रिन बाथरूम बनवा देंगे। ठीक है, ठीक है भैया। तो चल दे फिर। हाँ, चला। ध्यान देंगे, वोट हाँ, हमारा बिल्कुल ध्यान पूरा बना है, पूरी पब्लिक भरपूर ध्यान देबे, समझ ला, और अपने लोग को कहबे कि हाँ भाई इनका वोट हाँ, वोट नहीं समझता, आपका प्रचार भी करेंगे। नहीं, नहीं, ठीक है। हाँ। भोला, पता नहीं कहाँ चला गया है। ए भोला। हाँ प्रधान जी। अरे आवा यार। बोला। माहौल बहुत गड़बड़ चलता है। अच्छा। हाँ, हमने दो तीन जगह गए हैं, पता करे हैं, तो पता लगा कि जौन है उधर जौन वो खड़ी भई हैं, का कहते हैं। अच्छा। तो उनका दबावा, आवा बैठा जाए, ओका समझा जाए। चलो। समझता है। अबकिन बार तो हमार क्रेज है, अबकी बार हम जीतब ना तो पूरे गांव में आरसीसी के रोड बिछवाउबे, अपने दुआरे तो एकदम मार्बल, टाइल, पत्थर बैठवाइ लेबै, कौनो दिक्कत जना होई ना। ओ गुरु। हाँ। झाड़ू मारत हा? अरे हाँ, साफ करत है, यहाँ टाइल पे बिछवाउबे, प्रधनिया जीते तो द्या। प्रधनिया जीते के चक्कर में लगा है, प्रधनिया कहाँ जीत पउबा भैया तू? अरे सब जीत जाब अबकी, ई देखा ऐसे करेजवा, ऐसे सीना ठोक के ऐसे गए, जहाँ जेकरे हियाँ चला जात बाटे, हुआँ ऐसे सीना ठोक के ऐसे सब वोट दे। देखा था प्रधान। वोट पाए गए हैं तो खुश हो जाए, हमारे काटत है बस, और कुछ तो है नहीं। अरे प्रधान, दो चार ठे कौनो मनई होई, देत होई। का समझावा जौन है, जौन 40-50 हजार रुपया लगाए हैं, 1 लाख रुपया दे दी, बैठे हैं। हाँ, 20 साल से प्रधानी ये करे हैं, पूछा यार, 20 साल में केका है ये 20 रुपया दिहे हैं, जौन हमका आज आके 1 लाख देते हैं, तोहरे मनइये हैं, ठीक है? कोने प्रधान, मेहरारू एकदम उड़त है बस। हाँ, मेहरारू एकदम उड़ गए, जेकर भाग में होई ना, उ का जाने मेहरारू का डर, अबकी जान ला, इसे जिताए के देखउबे है। प्रधान, तू आवा यार, तू टेंशन न ले। पहले सुना गुरु। हाँ। अगर बैठे के होए भाई, 2-4 लाख, चाहे 2-4 लाख ले लेने की बैठ जा। जा, जा, 2-4 लाख तोहार हमका ना चाहे, अबकी पूरी 5 साल का प्रधनिये हमारी है, 20 साल तक राज करे हैं, पाँच हमहू रही। प्रधान जो इनका गौना वाले चटिया दे हैं कि इनका वोटवा दे भाई, यही वजह से और उड़ता है ऐसे। मेहररुआ से पूछ ले अपने, अगर बैठे तो 1 आध लाख रुपया दे। ना, ना, तोहार हमका 1 आध लाख ना चाहिए, जा तू आराम से जा, तुहू करमेसिंग करा, वह हाल ये है, गांड फटी जाए लेकिन मुंह बरबराए, वह हाल इनके बा। जा यार, जा। हार जाबे ऐसे रोता है, क्या हमारे ला। ए बार गुलाबी हमरे जीतिहीं। गुलाबी देवी जिंदाबाद, जिंदाबाद, गुलाबी देवी जिंदाबाद, जिंदाबाद।